प्रधान। कहो काका, सुबेरे सुबेरे पहुँच गयो? दिमाग बहुत खराब है, का जाने रहे हो? का बात है? ई बताओ, हमरे सोख्ता के कौन में ढक्कन ढलायो भैया, जैसे हमार भैंस चढ़ी जुरते फाट पर? का बताई यार, तुरंते मुसीबत आइ के सुबेरन सुबेरे। ए बाबू ललवा, बाबू ललवा, हियाँ आओ रे, हियाँ आओ। का हुए प्रधान, एकदम चिल्लावा करत? अरे हम कही थे कि काका शिकायत लाए हैं यार, सुबेरे चाय नाहीं पिएन, इनके शिकायत पहले पहुँच गा। कवन शिकायत? कहा थे भैंस गिरी, ढक्कन फूट गा। ढक्कन? अरे बौरान हो, भैंस गिरी ढक्कन नाहीं फूट गए। हाँ, हाँ। जैसे भैंसिया चढ़ी ढक्कनवा, जैसे ढक्कनवा फाट गए। हाँ, हाँ, सुनो। यार, तोरे यहाँ मजूरी करी थे का मतलब ई ना है कि तू हरदम हमरे ऊपर चढ़ा रहा यार, अपना उल्टा सीधा काम करवावत हो। का भा? का भा? तू ही कहो रहा कि पूरा सरीवा सबके यहाँ का बेच के हमरे लड़कों की फीस जमा करा। इनके यहाँ तो सुबह मान ढक्कनवा में हम सरीवे ना डाले। अरे यस।